भैया। हाँ? अगरबत्तिया कहाँ खोसी? पलट गड़िया में खोस देन के। अरे बाबू, बाबू, बाबू। अरे तेजी तो रो रे। अरे हमरे रोवाऊ नाई आवत, कैसे रोई? अरे जब रांड हो जाबू तब रोबू, बा? अरे रोतू का आदत नाई, गउँवा वाले का कहीं बुढ़ऊ मर गए ना रोवाऊ गए। अरे हमरे बुढ़ऊ लईकी रजइया फेंकवउला हो बुढ़ऊ। अरे का बाबू? खाई खाई पेटवा फुलौला हो बुढ़ऊ। बाबू के बेटा निहारो तो, जिनके निहारे रहू, मरे के बाद निहारत हूँ। अरे बाबू। बैठे बैठे खाई के फुलौला हो बुढ़वा। अरे बाबू। अरे हमरे बुढ़वा। और तेज, और तेज, चलो तब जुटे। अरे हमरे बुढ़वा। अरे अब तो क्यों चला, अब तो होगा वाले। अरे बुढ़वा। भैया, ए भैया, चप्पलवा कहाँ निकाली? हमरे मुड़वा उतार दे। अरे हे भैया, जिन रोवा, जिन रोवा, दुनिया के करम है, एक दिन वो गए, त एक दिन हम, एक दिन तू, ऐसे पूरी दुनिया से सब जइहीं। जिन रोवा, अब हाँ, अपने मलकिन के समझाए दे, रोवत रोवत तबीयत खराब होइ जाए उनकर। हे रे, चुप रहो, चुप रहो, जवन होए के रहा तवन भव जाने। जा दे, चुप रहो। अरे, 5 मिनट शोका मनाइ ले। का करी, अब रात दिन रोवे के? जिन रोवा, जिन रोवा, सब जुटत बटुरत है, जाए दे। बैठो, जाए ले रो। हाँ। बैठो चाचा, बैठो। बैठे चाचा, बैठे। भैया, बाबू तोहार बहुत बढ़िया आदमी रहेन, बहुत नीमन आदमी रहेन। हमार 5000 रुपया उधार लेहे रहेन। ले ले, ले ले, करजो चढ़ के ले ले। कौन है भगवती का बाबू मर गए, ओकरे साथे जात रहे पैसा मांगे आए रे। अरे राम खेलावन के बेटा हुआ है सरवा, मरे के बाद बवाल करत बनी। बाबू कटवा जाए। चुप रहा बेटवा, चुप रहा, जिन रोवा, चुप रहा। यही जान बेटवा, तोहार बाबू हीरा रहन, हीरा। यही जान सबेर होइ जाए, सोटी लइ ले, टेकत, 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 6 बजे तक बचैया ठीक है पहुँच जाए। तोरे से एक देन है, हाँ? तोरे से एक देन है, जौन हमार 2 बीघा जमीन बिचाई गई आज। अरे बचैया, इलाहाबाद जौनपुर में नहीं तो बनाए हैं। ए भैया, इलाहाबाद जौनपुर में तोहार प्रॉपर्टी बे का हो? अरे यार, प्रॉपर्टी नाहीं बे, मूंगफली बेचत रहे, अब हमें बेचे के पड़े। अरे बाबू। सरवा, हम सोचत रही इलाहाबाद जौनपुर में प्रॉपर्टी बे, 5000 रुपयो हमार मिल जाए, ई हो गया सरवा। ए भैया, त हम चलत हई, और तनी बड़का कोलैया में पानी चढ़ाए हई, देखी नहीं त केहरो बही होइ जाए। चल अच्छा। अरे राम, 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 बड़ी ए बाबू, बहुत परेशान करता है, मरे के बाद। भैया, ए भैया। हाँ? का भइल हो, कैसे मरेन है? गरहा खेतवा में नीलगाय देख है, साँड़ पेल के मार दे। बहुत दुखद घटना बा भैया। ए भैया। चाचा। वही तक तो वो अगरबत्ती बाटे लिया के सुलगाए दे भैया। अच्छा ठीक बा चाचा, लाई। लेता हूँ भैया, लेता हूँ रे। बाबू बहुत तकलीफ देता है मरे के बाद। जियत रहत बल्कि सकून रहा। मरे के बाद तिनकर कुल कहानी पता चलत बा। अरे भाई रे। भैया। हाँ? अगरबत्तिया कहाँ खोसी? पलट गड़िया में खोस देन के। भैया जात है। बैठा। बाबू। चुप रहो रे, चुप रहो। गाँव वाले सारे पूरा स्वार्थी है। इन्हन जान ले खाली कामे बा आए रहे जाने, तो बैठी रही। हम बाँस काट के लियावत है, हम लिया के चला। हाँ। उठू जी नहीं है तो ठीक बा। हाँ, अरे बाबू।